आगे जाने का रास्ता है नहीं। हाँ। तब तक हम आते हैं वहाँ से, यहीं गाड़ी खड़ी के रखो। ठीक, ठीक है, चलो आओ, सब पीछे पीछे आओ, चलो वोट मांगा जाए। जिंदाबाद, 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 चुप रहो, चुप रहो, चुप रहो। ये कहाँ से चले आवत हो, हल्ला मचौते गउँवा में, हाँ? अरे भैया, हम वोट मांगित है। या आओ, कहाँ गउँवा में घुसे जात हो? अरे भैया, वोट मांगित है, अब की विधायकी में तो ठाड़ हन। विधायकी में ठाड़ हो? हाँ। अच्छा, आओ बैठो, आओ, आओ। अरे बैठो। बैठ जाए। हाँ, बैठो, बैठो भैया, बैठो। तो वोट मांगे आए हो, हाँ? हाँ भैया, वोट मांगित है, अब की विधायकी में ठाड़ हन। ठीक है। सबे वोट दियो, सहयोग करो हमार, हाँ, कि जीत जाई कौनो मेर। अब तू आया हो रहा, तब सीधे घुसे चले जाते हो, और यहाँ हम बैठे रहन, हमरे फिर यही तो गोहरावा है। अब जनता सइगर रही भैया, तब वो नारा लगावत है सब, तो वही में गोहरावा आप नहीं सुन पाओ, गलती होइ गए। और आपकी नहीं, कौनो गलती नहीं होइ गए, सब ठीक है। वोट आपका बिल्कुल पूरा हम देबे और सबको देबे। ये सब पूरा गाँव जो है, हम जौन है जस कहि देत है, वह मेर सब काम करत है, सब भर्रा वोट आपका मिली, कौनो दिक्कत नहीं है। सरपंच काका, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। आओ भैया। ठीक है भैया। तो टोपा ओपा लगाए हो? टोपा भैया, अरे टोपी लगाए हन भैया, विधायकी में ठाड़ हन। ठाड़ हो तो बैठ जा, बैठ हो तो ठाड़ हन। ये भैया कहाँ से आई गई? अरे अब इलेक्शनवा में की इलेक्शनवा में ठाड़ आया है। पायो? का भैया? जौन मांगत रहे हो। भैया वोट मांगित है रे, अब 27 तारीख का वोट परी भैया, तनी ध्यान राखियो, हमार हाथ जोड़ित है। अच्छा, तभी मिला नहीं वोटवा? हाँ, और देवायो। देवइबे? हाँ। बिल्कुल। बैठो। आओ, बैठो भैया, आओ, हमहू बैठी? हाँ, बैठो। बिल्कुल बैठो। ऊपरे बैठी? अरे, हमरे ऊपरा बैठी हो, खटिवा पे बैठो। खटिवा पर। हाँ। हाँ। आहा, वैसे बिछाए बढ़िया हो। तब भैया बताऊ का करी अब? अब ऐसे कुछ ना करो, या भैया ये जानत हैं, हाँ। हम यहाँ पे बिल्कुल पूरे गाँव के हम सरपंच हन, मान लो, जितना हम कहि देत है, हाँ। उतने सबे करत है। तो अब हमरे से आ गयो है, अब आपका कहूँ गाँव गिराँव घूमे जरूरते नहीं है बिल्कुल। अच्छा, तो गाँव में जाबे ना, कोई से कहबे ना और मंगबे ना, तो कोई से क्या दे दे? सबके संती ये मुखिया काका है, यही दियत है सबके संती। हाँ? का हो भैया, हम देत है? का देत है? वोट। अच्छा, तब वोटवा कहा कि वोट मुखिया जी डार दिया था? डार नाई, तू नहीं जान पावत। हाँ। मुखिया जी सबके मालिक है पूरे गौवा के। हाँ। ये जौन कहत हैं, उन सबे करत है। ये कह दिया है कि तू हिनका दिए है, तो कुल गाँव के मर्द मेहरुआ सब तू हिनका दिया है। हिनका दिया है। मर्द मेहरुआ सब दिया है? हाँ। अरे वोट दे हैं। अच्छा, हाँ, हाँ भैया। अरे, ई कौन मेर ये बोलत है भैया, हमके कहूँ पिटवाए न दियो दादा, कोई गोरवा पहिया यह न दिया तो लियत बताए दियो। अरे, तो मार खा वाला काम कर तो मारे जाबे कि हम लोग पइबे? ऐसे जो मंगिहो कि हमें सभे दे दियो, तब तुहें सभे का समझी? अरे भैया, कहबे वोट दियो। हाँ, यही मेर। हाँ। कहा। बाकी गाँव घूम लिहो, हाँ। चले जाओ, घूम लिहो। हाँ। और बाकी जौन है सब, जतना हम कहबे, हियाँ जान लियो, हुए के उतने है। अच्छा। हाँ, हम कहबे जेका कि जाओ, जहाँ दे दियो, तहाँ ते जाते दे देते। का दे दिया था? वोट। अब निशान बतावे के परी वो का खातिर। हाँ, हाँ, तो वो भैया। सब बतावा जात है ना एक दिन पहले। हाँ, हाँ। हाँ, तो जितना हम बताई थे, उतना सब करत है। अरे, खड़ा नाहीं भएगा, कोई खड़ा कइ दीन है, हमें लागत है। हाँ। हाँ, हो सके। हमें लागत है कोई खड़ा कइ दीन है। अरे नहीं भैया, अपने दम पर हम ठाड़ हैं। तब तो तोरा गिरा बत कहीं बतुआत हो। अब यार, अब का जानी कतना जना प्रत्याशी आवत है, सब ऐसे झर्र झर्र बतुआत है, हाँ, वहाँ पैसा का कोनो बात ही नहीं रखत है, निकाल के गड्डी सड्डी से बहाए रहत है। हाँ। खाओ पियो मौज करो। और का? तो दे दी। हाँ, भैया, अब ये बताओ, तो दे दे, का दे दे? अरे, वो काई जाने का दे हो, मरी जाई हो, तोरे पार को रही न जाई। अरे, तो हम अब बताओ तो सरपंच जी का दे दे, और का? अकेले इनका दे दिया होगा, तू पाई जी वोटवा। तो ये बाँट दे हैं गौवा भरन को। हाँ, ये हो। यह ठीक है। हाँ? अब भैया ध्यान राखियो हमार, खेत, घर खेत बेचे लड़ी सही जान लियो। घर खेत बेचो? हाँ। बेच डालियो? हाँ, बेच डाला। बैनामा किहो दूसरे की है? हाँ। तो बढ़िया है, बस, बस, ठीक। तू हार जिहो पक्का है। हार जाबे भैया, अरे ई कहो भैया, जीत जाबे। अगर जीत जाबे तो तोरे गाँव में जतरा पक्का है, कुल तुरवाए के अरे चिड़ियाघर बनवाए देबे। ऐसे मार लहसुन तो गिराए देबे। ई का कुल गाँव पक्का तुरवाए दे। नहीं यार, अरे भाई कहते बिल्कुल चिड़ियाघर में जैसे पक्का बना रहा था सब। अच्छा, अच्छा। बस पक्का बनवाए देबे, सब पत्थर टाइल लगवाए देबे। अच्छा, हाँ, तो ये ठीक है। भैया रुपया दे। हाँ, बिल्कुल, अब यही बतावत है, यही। तो कहूँ आड़े में चलियो ले हम कि सामने दियो, आड़े में ना दियो। ना के ले ले, हाँ, हम जान पेबे। कौन में लिहिन, कत्ता लिहिन। अब जैसे यहू बैठा है, तो अब हम सभे अपने हिसाब से सबका बाँट दीन जाई, तब तो तुम्हें सभे देई वोटवा। सुनो, हम सरपंच काका का चेला होई। चेला? अरे चेला बताओ भैया, चेला। हाँ, वो है, वो है। हाँ। हाँ। और का? निकाल दी। निकाल दियो। निकाल के सरपंच काका पकड़ाओ पट से। अरे का पकड़ाई है यार, भैया, ये अरे वह रुपयवा, सरपंच काका रुपयवा। हम जाना कुछ और पकड़ावे के बतायो है। लियो पकड़ो फिर और का, सही से पकड़े हो सरपंच जी। हाँ, लियो पकड़ो, लियो। लও हम धैली तो गोल बढ़िया बनाइए, तो हाँ, भी गिराए जाए। हाँ, ये ठीक है। हाँ। और तू आराम से दोनों जन बैठो, हम तनी आई थे। इनका पठाई दे घूमे आवे। हाँ, घूमे जहाँ धस जाए, हमसे उससे का मतलब है? देख लो भैया, ये का का नहीं, विधायक। वोटवा देवायो सरपंच जी, और हम कुछ जाने तो नहीं है। बिल्कुल वोटवा देवाई भाई। हाँ। जाओ वैसे गाँव में घूम लियो। हाँ। घूम आओ गौवा, हाँ। बाकी वोट फुल आपका मिली। अब आपका बिल्कुल पक्का होइगा, जान लियो, हमरे पोलिंग से बिल्कुल जीते धरे हो। ठीक है सरपंच जी, अगर जीत गया, हाँ, तो तोरे गाँव में, हाँ, कुल काली रोड करवाए देबे। हाँ, ऐसा भैया, हाँ, जितना ही आलू भुइयाँ बोवा है, सब ये पहर काली रोड बनवाए दियो, और यहाँ फरे दुरे सब अरे, अरे, ये कहाँ से आएगा भैया? अरे यार सरपंच जी, ये कहाँ से बटल बटुअल लायो दादा, विधायक जी का नहीं पहचान था। ये अरे भैया, हाँ? वोट मांगे आया। अरे भैया, वोट विधायक हो चाचा, हाँ। तो कब जाए हमार ब्याह हुए? हम वहाँ जानत रहे, अब दूर से देखा हुआ खेतवा में से बहलो वहाँ के गेन है। हाँ। तो रुपयवा देत रहे सरपंच जी का, तो हम जाना मनो दहेज जो है तय होइगा। ना। तो तू जानो हमार ब्याहू आई। वहाँ जाना। अरे नाही, अरे नाही भैया, हम भैया इलेक्शन लड़ी थे, विधायकी में ठाड़ हन। बिजली कनेक्शन? नाही भैया, विधायकी लड़ी थे, विधायकी। नहीं, ऊंचे सुनी थे भैया। विधायकी लड़ी थे भैया, वोट दिहो। अरे तो अतरो ऊंचे ना बोल, जोर से ना बोलो कि कनो पर्दवे फाट जाए। हाँ। और का? भैया हाथ जोड़ी थे, यही मेरे कोई विधायक साथे न की। बहला तुम यहाँ क्या रहा का है हाथ जोड़? अरे हम बहला हाँ क्या है ना यार, सरपंच जी इनका समझाओ कि हम वोट मांगे थे कि बहला हाँ की। वही सबसे यह कहत हैं। हाँ। हाँ, ऐसा है कि अब होत है जौन साँड़ बहल्ला देखते हो तमाम चरत है, हाँ, सबके नुकसान हो जात है। हाँ, तब हाँ, जीव के जरे आदमी का कही और। तो भैया विधायक बन जाए तो होते ही बहल्लवन कहन हाँके चले आवे की हो। भैया बहल्ला हाँके ना आए पइबे। ई का है? सरपंच जी। हाँ। अब गौशाला बनवाए देब, सब इहो वहीं पैक कर दियो सबका। हाँ, हाँ, गौशाला बनवाए दो, वहीं तब बंद कर दीजिए। सरपंच काका, ई बताऊ, हाँ। एक हाथ में गौशाला बनवाए देब, हाँ, हाँ। अब साँड़ साला के बनवाई? साँड़, अरे भैया, ई अरे विधायक जी, हाँ, अरे भाई। कहाँ कौन बवाल पर हो? चलो, चलिए, तो हम वोट मंगाई, चला, तो हाँ। बवाल पर हो, चलिए, उठो। चलो, चलो, हाँ, चलिए, तो जाओ। भैया, चलिए। वाह भाई। सरपंच जी, हमार ध्यान राखे। चलो, चलो, हाँ, हाँ, ध्यान। हाँ, भैया, घर खेत बेचे लड़ित है हाँ, हाँ। और जितवाए अरे, लियो। बिल्कुल जितवाए देबे, चलो, चिंता ना लियो, चलो, बिल्कुल। चलो भैया, चलो। मंगाई। अब भैया, तू ध्यान राखे, हाँ। हम ध्यान के बहलो हाँ, हाथे चलो। चले आवा की को। काका, बैठी हमहू। हाँ, बैठो भैया। और हाल चाल सुनाओ। हाल चाल सब बढ़िया है काका। हाँ। हाँ, गयन ना है खेते में हन, सब जौन है पुदीना सब चर लिहिन बहेला। हाँ, सड़वे पुदीना ज्यादा चलत हाँ, है। सिरीमिंट बैठाए दिन ना थोड़े। सिरीमिंट? हाँ। अरे, पिपरमिंट। अरे, पिपरमिंट। हाँ, हाँ, हाँ। हम नाई कह पाइत है। हाँ, हाँ। हम जाना सिरीमिंट कहा जात है। हाँ, पिपरमिंट। हाँ, तो वहाँ गयन ना पिपरमिंटियो में हन सब जुहान रहे। हाँ। हाँ, कुल चर लिहिन सब। पिपरमिंट और पुदीना, ई साँड़ बहेला बहुत बहुत चरत हैं। इका तो छोड़ते ही नहीं। अब वो विधायक जी आए रहा जे, हाँ, हाँ। उन्हन से कहबे हन खेते भरे में हन जौन है वो जंगलेटर के सब वायरिंग कराई दी। जनरेटर के नहीं। हाँ। अरे, कांटा वाला तार लगावा जाता है, जनरेटर वाला तार कहाँ लगा? नहीं, उजियर के व्यवस्था करवाई देती तो चाहे तब ना होती बहन लोग सब। हाँ, जतरा खेत है, हाँ, सब मा जौन है कराई दी, बल्ब बनवाई दिए बढ़िया। हाँ। और उजियर रही तब चाहे ना आवे। हाँ। कै रुपया दे गए हैं सरपंच काका? रुपया? हाँ। 10 रुपया बा भैया। अरे जौन दई गए हैं विधायक जी, और कस रुपया बा? अरे भैया, हमें कहीं नहीं गए हैं, हम अब तू वैसे सपना तो नहीं देखा ना? सपना नहीं, 50,000 रुपया दई गया है तुम्हें। और रुपयवा निकालो, आधा रुपया दियो उमा में से हमका। हाँ। हाँ। मने हमें कहाँ दई गया है? अरे दई गया है तुम्हें। 50,000 दई के गए हैं विधायक जी, रुपया दियो, आधा निकालो, बताई। नाई दई गया है भैया। अरे नाई कैसे दई गया है? अरे हमरे सामने दिहिन ही, हम देखा है। हाँ। हाँ, हमरे सामने। निकालो, बताई, उठाओ। हमें दिहिन ही। और का? अरे भैया, हमें रुपया, अरे 5,000 रुपया खर्चा पानी कुछ दई गया है, ज्यादा नहीं दिहिन ही। जानत हो, हमरे सामनवा, हाँ। हमरे सामनवा रुपया दिहिन ही इनके। तोहरे सामनवा दिहिन? हाँ। 5,000 निकालो, सरपंच काका। हमें जानत नहीं हो का? और कुल यही धरे हैं अपने इहाँ कोचे। और नहीं तो जायो। अच्छा। हाँ, हम जाइत है। ठीक है, जाओ भैया, हम निकाल लेब रुपया आज इनसे। हुए काका तो का? काका रुपया निकाल दियो, बताइए। नाई है भैया, नाई। अरे नाई है, ये कहे काम ना चली। 5,000 रुपया खाली दई गया है। अरे हम ई सब नाई जानते हैं, 5,000 रुपया नाई दई गया है, 50,000 रुपया तुम्हें दई गया है। अब हमार नाव जानत ना हो काका, नाव है हमार मतलबी। का है मतलबी नाव है? हाँ, बिना मतलब से हम कोई के यहाँ जाइत नाई है, तो जाने रहो काका। का जबरदस्ती रुपया वाले ले भाई, तो जबरदस्ती ना ले ले अब। भाई, सोटवा। सोटवा ना देखाओ काका। हाँ। अब ई बताओ कि रुपया तू लइके तके गाँव भरे के चूतिया बनाए के वोट जहाँ तोहार मन हुआ था तहाँ देवाए दिया था। हाँ। अब तोहरे न जौन है वो वोटवा दिहे हुए ना बन जइहैं। ऐसे हमरे गौवा भर, सुनो काका, गौवा भर जब देई वोट तब्बे जौन है वो विधायक बनिहैं। और रुपयवा तू धई लेत हव अपना, और जो गाँव भर के चूतिया बनवाए के वोट डराए देत हव। सुनो, सुनो, हमार बात सुनो। हाँ, सुनाओ। अस है का कि है? 100-200 लेके ले लियो। 100-200 का करी? हाँ। और का? रुपयवा हमें बाँटे के पड़ी सबका। बाँटे के पड़ी, जाने से बाँटे के पड़ी। रुपया तू धई लिया हव अपन घर पर जौन है लपस्तर करावत हव कि जौन है? घर हम पलस्तर करवाई थे। और का? लपस्तर, सरियारी बोल नहीं पावत है, हियाँ चले हैं रुपया मांगे। रुपयवा हमें दई दियो काका, अभी नहीं, नहीं बताई थे, आधा दई दियो तो कोई से ना बताई। 100-200 लेके ले लो ना, जाओ अपने रास्ता है और सीधे रास्ता। 100-200 का करी हो? का हुआ? रुपयवा 50,000 पाए हो, उमा में से आधा दियो हमका। हमें ना देखाओ। तब का देखाई? हाँ। तब का देखाई बताओ? मारा बब्बा एक ठो घुमाए मारा बब्बा, हमहू उल्टी जइहो काका, तू तो जाने रहे हो। 100-200 रुपया लिए, बोलियो भाई। 100-200 ना लिए खा, आधा रुपया उमा में से दियो। आधा तो हम देबे ना करबे। अब तू गाँव भर के कहाँ चूतिया बनावत हो काका? अब जान जाओ कि ये तोहार जान के ना, हम देब ना तुम्हें। काहे ना देब? अब एक्कौ ना देब तू। काहे ना देब हो? तू रुपया लेके देखो, हम तो हम जाई थे गाँव भरे में बताई। बताइयो तो हमार गोड़हरिया पे तू अब गाँव भरे में बताई, देखी तू का कह दिया। अब हम सन कह दिया मार मार। का सन कह दिया हो काका? अब तू सरपंच हो गाँव के, और काका हो, ये अबे, बड़ाई तोहरे है। परिन जाई कि तो चुप्पे चले जाओ भीतर से। काहे चले जाई? 100 रुपया हम ना देबे। काहे चले जाई? तोरे जमीन में ठाड़ हन। 100-200 रुपया जब हम कही थे ले लियो, तब तू 100-200 रुपया नहीं ले। 50,000 में से 100-200 दे हो हमका। 50,000 कहाँ पायन है हम? 50,000 पायो है। नहीं पायन है। पायो है। नहीं पायन है। अब्बे मार क्या बात है? अब्बे काका तुम्हें बताई था, वो आ रहे थे। धरी। अब्बे मारा भड़काई नहीं हो। तो तुहार फिर हमारा आज होइन जाए। तू जौन है, बहुत गामा बनता। पाइन ही, पाइन ही, 50,000 पाइन ही है। कहाँ से आई को? अरे, क्यों क्या देखो, कहीं ना क्यों पाए हो? अब्बा, तू है नहीं। ना जा भाई। जा। बुढ़वा मना जाओ, बहाए दे बब्बा, उठाए दे तुम्हें। बहाए का दे, मारब लाठी, खोपड़ी फाट जाई। कहाँ मारी? जाओ तू ना घर। अरे, लठिया तुझे बड़वा दी है। मार, मार दे बब्बा। कहाँ मार दे बब्बा? अरे, हमको मार देगा रे, लठिया से उकेल लेंगे अभी। बैठ। अरे साहब, अरे, बैठ। बैठ, बैठ। अरे, रुपया ना देते, 50,000 लिया हो। 50,000 कहाँ से पाए नहीं, बताओ। विधायक इनका दे गया है। अब ये पूरे गांव का है चूतिया बनाए के वोट छोड़वा दिया है। विधायक बने हैं वो। और हम लोग नाहक तरपारी वोट दे दे और पैसा धरे ये माल काटे। अरे, बढ़िया। कौन विधायक है जो तुमको पैसे दिया है? अरे हमका कोई नहीं दिए साहब, ये झूठ बोल। हमका दी तो हम इनसे मार करी। अरे आपने पैसे ले लिए अरे ये झूठ बोलत है। पाई नहीं, रुपया पाई नहीं है। अरे ये कहाँ से आ गया ये? बहुत झूठ बोलत है, पैसा हम नहीं पावा है। अगर आपका यहाँ मामला नहीं निपट रहा, चल बैठ, बैठ गाड़ी पे बैठ, थाने लेके चलते, चल बैठ। हम अपन नाई बैठ पाइत है, डराइत है। हम नाई पावा है साहेब, काहे बांधत हो हमें? हाँ, बांधत है, अब तुम्हें बांध के सिर्फ जेल में नहीं पाई नहीं साहेब, हमरे अरे, हमें कोई देखा नहीं देहे, हमें कोई खड़ो खड़ो नहीं देहे, हम कहूँगे पावा। तब हमहू ले चलियो साहेब। हाँ, वो कहाँ है पैसा, पैसा दिहिन ना खिला पैसा। पैसा ये हमें नहीं है। कहाँ बांध के ले चलियो साहेब? कहाँ अब तुम्हें ले चलबे जेल। अरे दादा, अरे दादा। मरत रहो, यही कहत रहे। हाँ, कहत रहे, दे दियो। अब लेव बांधे, अब भाई गिराया हुआ आन में चलो, सजना तमाम, फिल्म के सब शूटिंग हुआ, होई। तमाम बेइज्जती होई दुनिया भर हमार का होई, हम तो जवान जवान हन, पुरनिया मनाई हम मारे तू। अरे, चुप रहो। चलो, बकवास बंद करो। अब तुमको ले चलेंगे, वहीं जेल में बसाएंगे। तू चढ़ियो पहले, हम चढ़ी साहब के ऊपर। अरे साहब के ऊपर चढ़ोगे कि मोटरसाइकिल पर बैठोगे, बताओ? अरे वह साहब अब नहीं तो बोल पाए। अब बांध दिहो है, तब कहाँ चढ़बे साहब? अरे बांध दिया है इसलिए कि तुम भाग ना पाओ। चलो दो जने पीछे से लगावा जाए। हाँ, पीछे लगाए दीन जाए साहब। चलो इनको घिर्राते हुए ले जाएंगे, बैठाएंगे नहीं। अब ठीक है। बड़ा दिक्कत करवाओ भैया। आज तोहार ठिकाई जाए, पैसवा दे दे तू, हुए तो ठिकाई जा। अरे पैसवा हम तुमसे कहत रहन नहीं पावा है, तब तू बतइबे नहीं किहो। ले जाओ साहब, हाँ, ओहो मार गान लो दूसरे का इसका। अरे, हाँ। ये क्या बोल रहा है? इसको भगाओ यहाँ से। अरे हम तुमको भी जेल ले जाएंगे, तुमको भी जेल ले जाएंगे, पकड़ ले जाएंगे। हाँ? भैया, इलेक्शन में रुपया पैसा कोही से न लिहो, और जहाँ वोट मन कही तहाँ दिहो, नहीं तो जौन है बहुत मारे जइहो, जौन में हम सबे मारे गेन है, और वोट जहाँ मन होए तहाँ दिहो भैया। हाँ भैया, कोई से घूस न लिहो और वोट जहाँ मन कही तहाँ दिहो, और कोई दारू न पियो। हाँ भैया, ये मतदान है, महादान है, और आप लोगन का जौन प्रत्याशी अच्छा जान पड़े, जहाँ आपके फायदा होए, विश्वास होए, तहाँ आप वोट दीन जाए। हाँ भैया, जे नीक लागी तेहका दिहो और इनके कहे में न पड़ो। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।